सब बात हमार। हाँ, अब देखत हो कितना देर होत बाटे, सुनत ये ढोलकवा, अरे ओकरे कनवा तक आवाजिया नहीं जात होई। हाँ, अरे खाए में भिड़ान होई जौन, सिर्फ एक थरिया दुई थरिया खाए कह दे, पता नहीं कितना एकर भुखियो लागत है, पेट हो कि इंडिया गेट हो दादा। अरे देखनहिया ये सोच समझ के बुलाए रहीन कि अगर जो बड़की जिज्जी होती हमरे लोग के सथवा चलती तो गाना गनई सुनत चला जातिन रहिया भर में और हंसी मजाक दिया लेके आई जातिन आराम से। नहीं नहीं ललका दीदी, तू बहुत सही करी, हाँ, बहुत सही करी तू। ये बड़की दीदी, निकलत हो कि जाई हमरे लोग, हाँ? आ कितना सजत संवारत हऊ? रामा राम कहत इतना गुस्सा लागत है कि का बताई हम बड़की जिज्जी के ऊपर। हमेशा, हाँ, हमेशा देर करत ही है। सही में ललका जिज्जी, आज हमरे लोग से देर हो जाए ना, तो राम जाने हमरे लोग के भद्दरा उतार लेत ही। इतना बात सुनावत, इतना बात सुनावत, कहा के नहीं, का बताई हम। ये बड़की जिज्जी, निकलत हो कि जाई हमरे लोग, जाई हमरे लोग का? आ का भतार काटे लोग, का चिल्ला जात हो, आ? ताहे लोग ई नाई सोचत हो कि बड़की जिज्जी सज संवर ले, हाँ, साड़ी लुगा पहन ले। आ अपने तो पूरा सिंगार कइके आए हो दोनों जने एकदम सज संवर के। ई नाई चाहते कि बड़की जिज्जी थोड़ा सज संवर ले। अब बड़की जिज्जी इतना टाइम लागत है दादा। काहे, काहे माई लोग, तोहरे लोग के टाइम नाई लागे का सजे संवरे में? अपने तो पहले सज संवर के आई है, चली आई बड़के जिज्जी, बड़के जिज्जी चला, हाँ। अच्छा ये बड़के जिज्जी जब आ गए हो तो चला जिज्जी, अब नहीं तो बहुत देर होत बाटे जिज्जी। हाँ जिज्जी, सजवा हो जाई तब चलबू का? अच्छा चल ललका देखना बहनी, सही में बहुत टाइम हो गया, हाँ। अगर जो और लेट करबे तो समूह के रतिया का एक परी लागत बाटे। चला बड़के जिज्जी। अयो जिज्जी, चलत तो हऊ, लेकिन गनवा नवा गौते जिज्जी कौनो? हाँ, हमार जिज्जी, मने से सुन सुन जाबू तो नीक थोड़ी ना लागे जिज्जी हो, गौते नहीं? हाँ, हाँ, काहे नहीं, काहे नहीं, ललका देखना, बिल्कुल, बिल्कुल गाइब। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। हाँ, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। हाँ, मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। हाँ, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। हाँ, राम आएंगे, राम आएंगे। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली हम मनाएंगे। मेरे जन्म के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे जी, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। हाँ, मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। राम आएंगे तो अंगना सजाएंगे, दीप जला के दिवाली हम मनाएंगे। मेरे जन्म के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। हाँ, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज, मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। अरे दीदी, बहुत मस्त गाना गाए, राम जाना दिल खुश हो गया दीदी, मनो खुश हो गया दीदी। आ चला दीदी, अब दीवा लेवे, हाँ। हाँ, हमारे जिज्जी राम जाने सही में बहुत मजा आइ गए सुन के गनवा। आ जिज्जी, आ चला जाए ना तो बहुत देर होत बाटे ना जिज्जी। हाँ, हाँ, ललका दखिनहा बहिनी, चलो, चलो, बहुत देर होत बाटे सही में। का हो अम्मा, का चाही? आ बहिनी, ये दीवा चाहत रहा। लइ लियो अम्मा, केतना चाही तुम्हें? केतना देबू बहिनी? आ तू जेतना लेबू अम्मा। हाँ? हमें तो 51 दीवा लेवे के रहा बहिनी। हाँ तो अम्मा ला 100 रुपया लइ ले 51 दिया। 100 रुपया? अरे बाप हो बाप, एतना महंगा बेचत हो बहिनी। अरे अम्मा, अब कुल चीज महंगा होइ गया बाटे, हाँ। अरे मने एतना मेहनत कई जाता, 2 रुपया दिया ना बेची तो बेकारे बाटे अम्मा। आ सहिए बाटे बहिनी, सहिए बाटे। आ लाओ दइ दियो। एतना तीज त्योहार के दिन हो, जिज्जी बाजी अच्छा नाहीं लागत है, लाओ दइ दियो। अच्छा, तोहरे लग तीज त्योहार के दिन कमाई अच्छा होत है, कइ लो और का। अच्छा थोड़ी ना लागत है तीज त्योहार के दिन जिज्जी बाजी करे में। अरे हमार जीजी, देखा तो कतना सुन्नर सुन्नर दिया रखे हैं मैडम जी। अरे वाह, केतना नीक लागत है, राम और राम कहत है भगवान जाने। कैसे दिहो दीवा दीदी? 100 रुपया 51 दिया और 200 रुपया के 101 दिया। का इतना ज्यादा? अरे ललकी, सही तो दियत है यहाँ, मने 2 रुपया दिया ना दिया तो के रुपया दे, हाँ? अरे त मने का नहीं ललका जिज्जी, दीपावली का नाव लग कमाई लिया, तीज त्योहार नाव लग मनाई लिया। भाई मैडम लोग, आप लोग का कितना अच्छा दिल है, आप लोग कितना सोचती हो हम लोगों के बारे में। Thank you madam जी, इतना सोचने के लिए, thank you so much. कौनो बात नहीं दिया वाली, कौनो बात नहीं। हाँ, अगर हमरे लोग नहीं समझब तो के समझी, हाँ? और त मने का नहीं, लल देख रही है, बिल्कुल सही कहत है। वैसे हमरा तीनों जन के 151 51 दिया दे दिया, हाँ? ए ललकी, पैसा निकाल के दे दे तो।